ना रे, तेरी ससुर के नाती है, राम, राम, राम। तब चाचा, खाना वाना खाए है कि ऐसे चल देस? नाहीं बेटवा, ऐसे चल देस, हम खातिर नहीं बेटवा, ससुरे तोड़ लइ जाती। तब खाना पानी खाई का नहीं लिहे आवा करे ही। अरे जवन अमवा गिरत है, ये खाई थे ना चूकी थे। तब ऐसे दे दे, हम चूक ले। तो ना खियो बा, चली। नहीं, नहीं, रे, हाँ, ससुरवा रहा रे, हमें बतियो आए कि पूरे वो हमार, रे, भूज। हाँ बेटौना, कहाँ गए हो? देखात नाही बा बेटौना रे। हाँ, बेटौना हमार नाही देखात। बेटौना! अरे बेटौना रे! हाँ बाबू। अरे बेटौना, कहाँ है तू? या है बाबू। हाँ। आ दे। अब कहाँ गए रहे? मैदान लगी रही। का बेटौना? हाँ। मैदान गए रहे? हाँ। पानी वानी लिहे रहे? नहीं, यहाँ कहाँ मिले? तब ऐसे पहिर लिहे है चड्ढी? हाँ। तो ऐसे पहिर लिहे, जे घरे फिर धोई फाओ। जाथी बाबू। दे। यार, ददवा के अमवा पका बाटे, चली तोड़ा जाई का, चुका जाए ददवा के अमवा? ऐसा ना हो, दुई जने चढ़ जावा जाए और दुई जने नीचे से बिना जाए। सही बा, सही। हाँ यार, बहुत पका बा यार। हमार बेटौना चला गया, अब जे हमरे आमे के तिरे आए, ओके चीर के फेंक दे। देखी तब कैसे भोसड़ी वाले तोड़त थी। चली ददवा, ई सार हमेशा रखता ही रहत है अमवा यार, का बताई यार। हाँ यार, ई बुढ़वा सार खाए नहीं देता, टांगे पर घेराऊ सारे का। चला जाना, आज तोड़ा जाए जुत्ते में, और एक आध दू जने बतिया, एक आध दू जने चढ़ के तोड़ा, वो हिलावे बिना हम जाए। लेकिन वो ठीक बा यार, फलनवा के बेटौना बहुत मारे रहा। कौन दिना? एक दिन आवे देखा तो हम गौना ले बतावत रहे। ऐसा करे? ऐसा करे, चला चुप्पे चुप्पे आराम से चल, दू जने बतियावा जी, दू जने आराम से बगल बगल पेड़ में चला तू पीछे, है ना? तुझे ज्यादा लगे हम पे चलत है, हाँ? चला, चला, चला। हाँ। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा। अरे यार, हमरे अमवा चरवा के इतना ही यार, केहू नाही आए बे यार। नाही। केहू ना। अरे, हमारा अमवा कवन तोड़ा दिया है रे? ए, जय राम दादा। जय राम दादा, इतने मेहनत से राखत है तो हम रात दिन हमारा आम तोड़ ले जात है। ना, ये आज देखा हम का पका बरज के थोड़ा देख ले, ये दादा हमसे नहीं देखा तो, लेकिन देख गया तू ते। तू देखा नहीं का? हमसे 1 घंटा हो गया है। नाही बबुआ, हरे हम तो हैं तो नाही देख पावा। अच्छा। दादा। बैठा था मोबाइल तरे है, उन्हें दिखाना तो नाही। अरे, कब आया है? रहे ही अंदर, तू देखी न पाए लागत है। अमवा बहुत पका हो, पियर, आज पियर के खिबा। पका तो ढेर बा बबुआ, हरा चुए कहाँ? दूर तोड़ ले का दादा? दादा, हाँ, बबुआ। अमवा तोड़ ले का, का दूर? ना, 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 तेरी ससुर के नाती है रे, हमारा आम ना रहा, तबे तोड़ा था, ना रहा, तबे कितना तोड़ा बा ससुर आ रहा है। दादा। हाँ? दादा। हमें समझ में नहीं आवत यह। आवा दादा, आवा, जब दादा। रहत बे तोड़त है, अरे ना चाचा। रहत पूरा हमारा अरे चाचा, अरे बैठा चाचा, बैठा चाचा। दादा, तोड़त नहीं से देखत रहे। अरे देखत का रहे? हाँ? हाँ? हाँ बउआ। अमवा हिलाइली का पकवा? नाहीं बउआ, अमवा हमार दिन हिला, बहुत मेहनत से राखी से के। बहुत भूख लगा दादा, अरे भूख लगा बा त का करी हम? आधा दादा हो, हाँ। आधा हिलाई दे, आधा हम ले, आधा तह दे दे भाई। ना, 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 हम बंटवारा उंटवारा न करब, हमारा हम ऐसे परा रहे। अरे नहीं दादा, ई नहीं कहते हो, हाँ। आधा तू ले ला, आधा घरे आराम खावा जाए, सब घरे वाले खाएंगे। ना, ना, हमारा हम ऐसे रहे। अरे नहीं, नहीं। अरे दादा, चढ़ा, ना, चढ़ा, चढ़ा, ना, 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 हमारे चढ़ा ना, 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 चढ़ा ना ऊपर आता है। अरे पूछा था कि कहावत ठीक बनाई, नहीं, राय दे। नहीं, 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 ऐसा बात बा, ऐसा करते, तू हिलाई देता, तो बिन लेते हैं। नहीं, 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 हमार आम दिन हिलावा, हमार ऐसे आम परा रहाई दे। अरे ऐसे रोज खात हन, देखत हन, अरे खात हन, जब रहत में तोड़त हन, ना रहे तो पूरा लूटी लइ जात है। अरे चाचा, फलनवा बेटवा देखा, आया तोड़ के लइ गवा, मजे के। ना रहा, रहा हो बउआ, तब तोड़ के चोरी से लइ गवा हो। आज बेटौना तो रहा सुना है। अरे बेटौना के मैया से दावे भोसड़ी वाला एकदम। कायर बा। दादा। अरे दादा, ना, अरे नहीं, ना, ना, नहीं, ना। तिहावा पे तोड़वाई दे, अम्मा तोड़ दे। नहीं बउआ, हमें लड़का के देला नहीं है इनका। लड़का है, मेहरारू बा, तोहार अम्मी है, तो हम उसी ढेर है। अरे नाई का दादा, तार बेटौना उस दिन आया, अधिवा तोड़वाई देस। नाही, हम ना तोड़वाउब ना बउआ रे। हमरे मेहरारू लड़का चट चट ठी हैं, 12 ठी। हाँ? हिलाई दे का? नाही, नाही, हिलावे जिन, हिलाए ज्यादा नुकसान कर जाए बउआ रे। हिलाई दे तू, बिन ले। नाही, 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 बेटवा, मत हिलावे। अरे पका रहा, का खाए मन रहा है? ज्यादा हिलाई देवे, कुल गिर जाए, मतलब कहाँ निकले, रहे जा, हमारे लड़किया बच्चा है ना बेटवा। अरे दादा, चला बैठा आराम से, आवा। बैठा बाप, फिर एक बार फिर आम तोड़ाई, हाँ, हाँ, बउआ है। बैठ, आराम से। अब हरे राम, हरे राम, हरे राम करे जाए आराम से। हाँ, हरे राम, हरे। देखा गिरा महाराज जी। तब चाचा, खाना उना खाए है, कैसे चल देस? नहीं बेटवा, ऐसे चल देस, अमवा खातिर नहीं बेटवा, ससुरे तोड़ लइ जासी। तब खाना पानी खाई क्या नहीं लिहे आवा करे ही? अरे जवन अमवा गिरत है, ये खाइत है ना चूकित है। तब ऐसे दे दे, मुझे चूक ले। अरे तो हमरे लड़किया के देला नहीं है का बेटवा? अरे तब ठीक, हमहू जन लड़के के देला है दादा, दई दे काट ही। अरे ठीक है बेटवा, लड़के के देला है तो सब चूक जाए तो सब खाए नहीं बाद में, अगले महीना में। ए दादा, हाँ, हाँ। कहा थे कि अमवा उठा बाटे, कई घंटा होइ गया है तो? अरे होइ गया बउआ 4-5 घंटा। चाचा, चाचा। हाँ, हाँ भैया। तब का कहत है, तोड़ ले तू? नहीं हो बेटवा, आज हमारा लड़किया बच्चा है, कुछ तोड़ी लेबो तो हमारा लड़के मन का खाई? अरे काल गवा रे सीताराम के हमने खूब बढ़िया बैठाए खियाए ना, कहा आओ बाबा बैठ। अरे। तब चाचा, हाँ, तब ना खियो, बस चली। नहीं, नहीं, रे, रे, हाँ, ससुरवा रहा रे, हमें बतियो आए कि कुल वो हमार जन भूजर। तो अगर आप लोग वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। जय हिंद। जय हिंद, जय भारत। जय।